दिलवा से नमवा मिटा देले बानी, फोन का करेलू भुला देले बानी। ऐसे देखा तरकावा के फार के, अपने आँखी से चश्मा उतार के। Don't touch my dear, तुम पियो हो बियर, ऐसे डालो ना गंदी नजर। अरे तेल देब मंगनी या नून देब मंगनी, मंगनी ना बलमुआ पर देब छोटी ननदी, मंगनी ना बलमुआ पर देब छोटी ननदी। प्याज देब मंगनी, लहसुन देब मंगनी, मंगनी ना सजनिया अपन देब बड़की अम्मा, मंगनी ना मेहररुआ अपन देब बड़की अम्मा। हाँ? ई का कल्लू बेटा, यहाँ का करत हवा? कवन काम है कि जो ना तू हमरे घरे देखाए परियो? अरे अब बड़की अम्मा, तू जनती नाई, यहाँ तू बैठ के गाना गात है, वो तोहरे महुआ के बगिया में कुल लूट लेत है बड़की अम्मा हो, कुल महुआ बीन लेत है ई सब जनी। हाँ दादा, कवन भतरा काटी हुआ यहाँ जो हमार कुल महुआ बीन ले जाते हैं? मने एक हफ्ता लहे जो हम महुआ नाई बीनन है, न जाने कवन भतरा काटी बीन बीन लेके हमार महुआ चली जाता है, हमें टाइमिये नाई मिलत महुआ बीने का। अरे बुढ़ंची कहत कि जाई बीन लाई महुआ, हाँ? 3 बजे जगाए दे गेहूं काटे खाई बुढ़ंची, हाँ? टुढ़ंची, इनाई कहत कि अपना जाई, अपना जाई महुआ बीन लाई, हाँ? 3 बजे जाके कहूँ 10-11 बजे आए थे गेहूं काट के तब महुआ बीने जाब, हाँ? रह जा देखी तो कवन भतरा काटे लोग हुआं, जो हमार महुआ नाश कर दिया था। चला बड़की अम्मा, यहाँ ना गरियावा, वहाँ चला गरियावा, देख देख गरियावा। हम नैहरे में महुआ तो बिनले बानी, हम नैहरे में महुआ तो बिनले बानी, बकी एक बेरी, बकी एक बेरी महुआ के रोटी खइले बानी। देवर देब मांगनी, मरद देब मांगनी, महुआ तोके मांगनी न देब छोटी ननदी, महुआ तोके मांगनी न देब छोटी ननदी। अरे जा ललका दीदी, तू जैसा हूँ। मने मर्द से बढ़ के महुआ बाटे हो, हैं? मनसेधुन से बढ़ के महुआ बाटे। दीदी, तू जवन मेर बात करत तू, जाने भगवान समाए लाग नहीं रहा धरती माए। अब हक देखना ये जाने भगवान कहते महुआ के रोटी हमें इतना नीक लागत है, इतना नीक लागत है कि ऐसन पाए जाए तो जाने भगवान यस खाब, यस खाब के पेट फाटे नहीं डराब। अंगे अंगे देहिया टूटता, मकरी के लवनिया फूटता, पिया के अजोरा में हमरे सैया सुतल तनी कोरा में, हमरे रजऊ सुतल तनी कोरा में। कुचुर कुचुर आँख करे बार भइल झउआ, कुचुर कुचुर आँख करे बार भइल झउआ, बलम हो ले अउता तेल गमकउआ, सजन हो ले अउता तेल गमकउआ। मिल गए नैना से नैना वे क्या बात हो गए, मिल गए नैना से नैना वे क्या बात हो गए, तूने काजल लगाई दिन में रात हो गई, तूने काजल लगाई दिन में रात हो गई। हमर कमरिया बाबू करोड़ी बहो, भइल केतना लोगन के कमजोरी बहो। रसदार हई रसगोर कोमल कली, गोरी काहे ते कैली या जवनिया में भाला गोरी। रह जा भतरा काटे लोग, रह जा, आवत है बहुत तोहरे सबके महुआसी है भतार काटे लोग, हैं? मने हो देखा दादा, पंद्रहियन है गे महुआ चुअत, हाँ, लेकिन अक्को दिन हम बीने नाई अक्को महुआ, हैं? अब भतार काटे लोग आया, बीन ले ले चली जात है, हैं, माई लोग। हाँ? अरे ललका जिज्जी, अब का होई दादा? अरे दादा हो, अरे बड़की जिज्जी आ गई, जाने भगवान, अब तो महुआ बरिया उखाड़ ली है रे मोरे बापा हो। तुमसे कहत रहन जिज्जी हो, चला चला, लेकिन मानू नाई। अरे बाप रे बाप, आइ गए, आइ गए, अब भई सटवा, अब देखा कवन करम करी हमरे सबका। हाँ भौजी लोग चलू नाई दादा, हमहू फंसैबू, तोहरे सब फंसू, लेकिन हमहू फंसवैबू। आ चुप रहती, अब तो कुछ कहू नाई जा सकी, रंगे हाथ पकड़ के का करी, कवन बहाना करी। अरे बाप रे बाप, अब तो देखो कौन हुआ दशा हुई अपने सबके ऊपर रे मोरी मैया। कहो भतार काटे लोग, भतार कटना, हाँ? नोले लाल का नानी लोग, यहाँ हमरे पेड़ा मिला रहा पूरा बगीचा भर में माई लोग, और नाई पियर पालो रहा महुआ का, हाँ? मने हो देखा दादा, पंद्रहियन है जब महुआ चुअत है, एको दिन महुआ नाई या कि देख के बदा भाई, कुल भतरा काटे चट्टैनिये बीन ले गई, हाँ? अरे मोरी मैया, करजवा फाड़ इतना महुआ देता, कहा था भतार काटे लोग, अगर आपन सही सलामत चाहत हुआ तो अक्को महुआ लेके जाओ न का तो बताए देते, हाँ, ना जात तोरा सबका मांगे बार ही नोच ढारब। अरे गोहर की जुलफिया भतार काटियो है ते घुघटारी, ए जब 12 हाथ के घुघटवा निकाल तू महुआ देखाए जात, अरे घुघटवा कैसे ऊपर आ गया हो भौजी नहीं के? मने हो देखा दादा, हमरे संघरी संघरी रहत रही, लेकिन एक्को टोकवा नाई कहिस कि बड़की जीजी हो तोहार एक जुरिया महुआ बीन ली। एक दिन आके अरे हम कहि देवे बीन, लेकिन ये चोरिया काहे करिस, हैं? चोरिया काहे करिस भतरा काटी? नाई जीजी, ई चोरी वोरी नाई करती हमारी जीजी। हम कहन कि ला महुआ बीन के, महुआ कुल खराब होइ जात बाटे, बीन के बड़की जीजी घरा दे आई। और जीजी, ऐसन कौनो बात नाई हो, मने तू हमार सहेली हो, इतनी अच्छी दोस्त हुआ, हम तोरे साथे ऐसे जीजी करब? नाई जीजी, गलत तोहर सोच बाटे। कवन कवन भतार काटी कहिस हमरे जीजी में आग लगाइस कि तोहार महुआ बीनत है, चोरावत है? जीजी हो, जीजी तोहार कसम खाए कहत है कि हम महुआ चोरी करे नाई आई, तोहार महुआ सेहजत है जीजी हो। हाँ बड़की जिज्जी, तोहार महुआ हमरे सब नाई चोरात रहन जिज्जी, हाँ, सेहजत रहन, कहेन कि हमारी जिज्जी कटिया बनिया में लाके ला जिज्जी के महुआ कुल बीन ले जात रहन, ऐसे कुल सड़ वड़ जात रहे, कहन ला बटुअर के छता फैलाए दे हमारे जिज्जी, तब तो रोटिया खाब, जिज्जी बना बनाए दीहैं। और ऐसन कौनो बात नाई है जिज्जी, हाँ। हम्मे सिखात हो लोला लाल का नानी लोग, हाँ, कलुआ जाके हम्मे खुद बताइस कि बड़की अम्मा हो तोहार महुआ कुल चोराइ लेत है चोटैने, हाँ। तबे ददई हम हाफत डाफत भागत भागत आवत हई, हैं। कलुआ दहिजरा पुतवा कहिस, हाँ। अरे ओकर बाती विश्वास करत हमारे जीजी, बहुत बहुत हरामी बाटे कलुआ दहिजरा पुतवा, हाँ। खाली आग लगाउना बाटे, आग लगावत है कि हमरे तोहरे में नाता रिश्ता ना रहे, नया चली घरे, तब बताइस दहिजरा के पूते का।